खूब बढ़िया लिपस्टिक उपिस्टिक लगाए लेई हर, सज बज जाए। वहाँ हर वीडियो कॉलिंग फोन लगइहीं हर, तब बतियाबे हर। बढ़िया सज बज लेई हर। ढेर काजल लगा ली, जने खूब फरियाई वीडियो कॉलिंग में। का भौजी, का करत हो? ए, देखत नाहीं हो, सजत बजत हई है। हैं, आए, आज बहुत तैयार उैयार से, कौनो बात बा का? भैया फोन उन करी? और का दा, हर जाइए नहीं तो तोहरे यही कुल लाग रहत है। अरे, अब फोन ना करी। 12 बजे रतिया तक चपकी रहत हुई छत, अब देखी वीडियो का बतियात भाई। दत्त हार के, तू तो और बहुत आगे हऊ है। बस, अरे यार, एकदम सजत तैयार होत हो, कौनो बात बा का? तब बात नाई बा। ए भैया फोन उन करी का वीडियो कॉलिंग? ते हर जाइए नहीं ते, और का कर, वीडियो कॉलिंग तो बतियावे करे। अरे का तो सब बतियात रतिया दिने, देखी छत पर चपका रहे, का रतिया भर बतियाना वीडियो कॉलिंग? ई नहीं, तुहूँ तो देखी थे चपकी रहत हो हमेशा, देखी गोबर लग जाबू तऊ, पाथबू तऊ, ही दबकाए रहत आए बहनी, तू कहाँ तू देख लू बहनी, ऐसे नहीं कहत हो। आई हो, देखी थे ताले में जाबू, तबो लिहे रहबू, काने में दबकाए रहबू हर। अरे वो रिश्तेदारी से आवत बा भौजी, वो आन कहीं भी तो मरत रहत हो, अपन ना देख तू। अरे तू ऐसे बोलत हो। आँख बहुत देखत है इधर। देख अरे ले। पड़ रहा हो ना। हे भौजी, हाँ, एक बात पूछी, बताऊ? पूछे। अच्छा, कहा रे बियाह से पहले कतौ चक्कर उक्कर चलाए रहू? अरे तुम महा खराब है यहू का हो? का भा? कौन, एकरे माने तू लागत है तब हर दिन रात चपकी रहत। हाँ, मैं इतना अच्छा घरे खाई, इतना अच्छा घरे खाई, फोन का हम झाँके न लखे न पाई मोबाइलिया है, इतना छिक छिक घरे खाई है, समझो? और तोहरे दैया ना छछोन्ना रही है, बिना बियाहे भाई कतौआ दबकी हो फोन, कतौआ लग दबकी हो, लेकिन संडासी वाली आऊ तो दबकाए रहबू। हे भौजी, इतना छछोन्नरे हो का हो? का करी भौजी, देखा तो बियाहे लायक होई गए है, माई बाप बियाहे नहीं करते हैं, अब एकर जानते ही हो। यही भी मजा मारत हो आगे से। यही भी मजा मारत हो आगे से। तू मारे हो, हमें बतावा। अरे तब हम अच्छे घरे खानदान खाई, ई छुछुन्नरे नाई। अच्छा भाई, का को बतियात हो? तो का बतिया? अच्छा, तो नहीं फोन ना रहा। हाँ। तोहर भैया कैसे हैं? अरे ठीक है, हमारे भैया तो से कौन मतलब बाटे? हाँ? पूछत है। हमारे भैया नंबर वंबर लेबू का? नहीं, नंबर तू ऐसे बोल तू भाभी नंबर। अरे ऐसे पूछत है उधर। का करे आई हो? ये पूछे? गेहूं दमाई गयो बाटे, देखत हो भौजी। गेहूं दमाई गयो भौजी, और भूसा से कुल धराई गयो, हमके चले भौजी कोई घूमी आई। अच्छा। तब भैया चल वही आई हो उखाड़े फुखाड़े, तू भौजी का करत रहू का नाय? हाँ? का उखाड़े फुखाड़े आए है? एक एक नहीं यहाँ हमें दिखात है, संडासे जाई तो फोन दे, हम क्यों सब बताई देता, तोहार मम्मी कुछ बो करे, बताई तो नहीं। ऐसा बता दे, कहाँ देखे हो जब बता हम देखे ये गोबर पाथे के रहो, तब दबकाए रहा। अरे मामा के लड़के फोन के रहे। मामा के लड़के तब का, मामा के लड़के फोन के रहे, कहाँ कैसे बाटिन फुगवा रही है, कुछ पूछत रहे। अच्छा। पूछत हैं। तो कहाँ मोबाइल ये ले रहा तू? चुराई के? तू हर जाइए ने मोबाइल ये, मोबाइल ये तू। देखा अपने ने हर जाइए उ करत हैं, करत हैं। तू हमार क्रीमिया लगावत हऊ का? रात के लगाए भौजी। क्रीमिया उरीमिया ना पाऊ तू का? हाँ? का भौजी तू उल्टा पुल्टा बोलत रहा। अच्छा, बतिया से दिनों रात ये कुछ दे तो थे ना, खर्चा पानी। कहाँ बतियाए भौजी तुसे एकदम अहो। हम देखित नाही जना भौजी अहू करत हैं। बतियाए भौजी सोचित हुई बियाह करे, माई बाप देखा करावत हन कि नाई। अरे राम रे, तो अपने माई से बताए हो? नाही, बहुत प्यार करत हन हमसे जवान है, बहुत दिल से एकदम। हाँ, सीने खोल के दिखाए रहे हैं, दिखान रहू, बताओ। अरे तो कहो किस प्यार के रहे हो, तुम्हें दिखा रहा हूँ। हम करें ना यही, तोर में छछोना हम हबै की नहीं की। तू ऐसे बात बोल। हाँ, का बात बोलत है? के हो, बताओ। चला। अच्छा बहनी, हम जात है। हाँ, जा बहनी तू। अपन यही झाड़ की बतिया। तोहार चाल सहूर बढ़िया ना है, ना हो बताओ तो हमें। जा, ना हम बूढ़ा देखी से बिगड़बो करेंगे। चली जा। हाँ, छछोना रही हैं।